तो ससुर तोहरे जाड़े हमसे प्लान लेहे बाटे है, ठेका? भैया, भैया, अबे हमारे जड़ा जानते हैं, सर्दी बाद होए तलाक। नहीं भैया, हमका अब्बे चाहे। सर्दी बाद लेबा? हाँ, लेबा? हाँ, 2 महीना और रुक जा। ए माई, कहाँ बाटू? देखत हऊ, तोहार पतोह कपड़ा धोवावत बा, साड़ी साया धोवत है। कैसन जिंदगी खराब होइ गई एकदम। देख लिया, देख लिया, कुल हमका काऊ काऊ करे के परत बा। साड़ी धोवा, साया धोवा, खाना बनवा, गोबर पाथा, कुल काम करे के परत मेहरारू के। ऐसन पूरी दुनिया में केहू न करत होए, अपने मेहरारू के साड़ी ओड़ी धोवे। तू चली गऊ छोड़ के हमका, हमका पूरा जिम्मेदारी हमरे मूड़े छोड़ के। अब एकदम अकेले हम परेशान होत है दिन दुपहरी के। भट्ठा धरू कब से धोए आई है, अबे तक धोवान नाहीं और एका कैसे नाहीं लइके आया? अबे कम रहा। हाँ, इहो धोवे के बाटे। साड़ी लेके चला आए, साया वहीं भुलाई गए। चला ठीक, जा साड़ी साया धोते, ब्लाउजो दे दू। हाँ, दे देत ही। जा, जा धोई देब, जा। जा, कौनो दिन फाड़ देबो, जाऊ सही। आई एन साड़ी साया धोवा, ब्लाउज धोवा, जिंदगी एकदम मारे नरक बना दे है। कौनो दिन के फाड़ के ना एकदम बना देब ना, मच्छरदानी हो जाई सही। ले, पहिने साया एका पाकिस्तान के एकदम ना बना दे मच्छरदानी। बनी यही मूड हमारा आज खराब बन गया, आज हम पिटबो करब। का रे? का रे, कहाँ गए? निकलता हूँ। हाँ? का हुआ है? होई के काम? काम होई कि बजा, पछाड़ दे नलका बा, ओका फैला अपन सुखवाओ, जा। कहे रहे ओका फैला दिए, सुखाई जाए, तबे फैला नहीं पाया, हमें बतावे आई है। तो आज ठेका ले, ओका पछाड़ी, ओका प्रेस कराई, तो ओका सुखवाई तब देई। तो फैला दे, तो छोट होई गए होता। जबान नहीं लड़ा, जा। चल। जात ही। जा, भाई, मार दे, टूट जाए। लाई, क्या बात हो, आज हम बताई थे। नदी गाड़ू कहे रहे हैं, पछाड़ के फैला दिए, सुखाए जाए। ए जवान हाई, पछाड़ के ही छोड़ देहन है। अरे मोरी माई, हमार सायवा कैसे फाट गवा? नदी गाड़ा लागत है ना, जानबूझ के फारिस। बतावा, इतना दिन से नाई फाट, कैसे फाट गवा? चलत है, आज उनका बताई थे हम, जैसे हमार साया फाट बनो, ऐसे आज उनका मार के टकलौ हम फाड़ देबै, दलिद्दरऊ के। आज तनका बताई थे, आज हमार मूड एक तो खराब, भूख लाग वैसे ही। का रे, आइगे? हाँ, आइगे। दहिजरू नाती, कैसे सायवा फाट है? तोहार सबक हम ठेका लेके पछाड़ तोरा फाट गयो, ऐसन बोलो जैसे हम जानबूझ फाड़े ही। ऐसे तो कैसे फाट गया? इतना दिन तो नाई फाट रहा। तोहेन तो कहा तू रगड़ खूब बढ़िया से धोया होगा, अच्छे से मैल छूट जाइए। तो हम चढ़ के रगड़ खूब बढ़िया से धोवत रहे, खिच्चुक, खिच्चुक, खिच्चुक। अच्छा, हाँ। तबे उ फाट है। जैसे फाट है ना, अबे मारब तोहर टकलवो फाट जाए। अब तक हम नाई फाड़ रहे, ठीक है, लेकिन अब हम जानबूझ के फाड़ब, ठीक है, जौन करे तो कह ले जा। इनकर देखा। ले, ले, फाड़ ये। अब तोर जौन साड़ी पहने को फाड़ दे, ठीक है? हमार मुड़वा ना केरे खोल, हमार दिमाग काम ना करते तू बा। कैसे, कैसे फाड़ा है? बताओ, हमें कैसे फाड़ा है? रुक जा। अरे माई रे, माई रे। मार देबे ना, फाट जाए मुंह ना। हाथ छुबे रहते हैं, हाथ तो छुबे। काहे फाड़े है? बोल जिन, चुप रहो, चुप। चुप, चुप। एक साथ तोर हम नाटक झेलत हई, कपड़ा पछारा, लुगा धोवा, साड़ी धोवा, अब ऊपरी पाथा, खाना बनवा, बर्तन माजा, अब कुछ न करब, ठीक है? अगर ज्यादा बोलबे, मार के तालाब में फेंक देब, सत्यानाश, कहानी खत्म, ठीक है? बोलबे, जबान लड़ोबे, कांपत है ना भाई के, जा भाग अंदर, भाग। जात है ना, जा। क्या जाते भाई के लगे फोन लगाई तब अरे तो भैया से तू ताल ले लही तो बहन जा। हाँ, ले लही। जा। भैया ससुर इनका ले लही है, ससुर इनका तो बहन। जाता यार ठेका पे जाता दारू पीते, और पी के आई थे, ओकर बाद तब मारी थे। अगर भैया ससुर को बुलाए, इनके भैया को मारब, जे आए तहन के मारब। जाता ही, जाता ठेका पे, पी के आए देसी दारू आज हम, तब बताई थे, आवे ससुर भैया। नदी गाड़ू बहुत बड़ा बाटेन ना, जौन गहन ठेका पे पिए, भैया के लगे फोन लगाई थे ना, तब इनका बताई थे, इनका ना गाड़ कुचवाए ना, त कहत का रही। भट्ठा तो रूम काम वाम ना करब, ठीक है? मैं इतना गोर है, करिया हो जाते, अपने मेहरी के घर में बैठाया, हमका ना ले आए का उता। तो करिए पैदा भरे गोर हो जाबू तो। तोहर शकल और हमार शकल अलग बा, ठीक है? तू हमार भाई नहीं लगता। माई बाबू जब करिया है तो हम तो गोर पैदा होई, क्या बतावत हू है? और का, हम गोरे ही, ठीक है? स्किन लाइट लगाए गोरान बाटू, हम लगा ले स्किन लाइट ना, हम भी सुंदरा हो जाए एकदम। कहता ना टकला है, इस बाटा मंडा है। मंडा है का? भाई, ये है। लगाए स्किन लाइट। खड़हा रेस मुँह बाटा या एहन बतावे। चुप रहो, कानी कर फोन आवत है। अरे तो दीदी का है। हेलो। अरे मोरे भैया। का भा, का भा बहिनी? ई दहिजरक नाती हमें बहुत मार मारेस आज जवन है। अरे कौन बतिया भा, काहे के मारेस तोहई? अरे दहिजरक नाती कहा तो अब एक्को काम ना करबे, कुल कपड़ा लत्ता फाड़ डावत, हमका बहुत मार मारे, तू जल्दी से चला आवा। बहिनी तू रखा फोन, हम तुरंत पहुँचत बाटी के ससुर का आज हमारा टकला फाट जाए। रखा फोन तू। सुना पहले, अकेले झिन आया, कुल मिले गउँवा देसवा ले लिया आया, नदी के बहुत एकरे जांगर बाटे, टकलावा के। अरे तू चिंता जिन कर, हम आवत है लिया एक मनई हम। और लाठी गोजी कुल लेते आया, गोला बारूद। चला ठीक बा, रखा फोन तू काटा, हम आइ गए। हाँ ठीक है, जल्दी से आवा। चल हे, चल रे, दुई देख तोहरे मारे पगला सरवा। अरे कहाँ गई रे? जल्दी आओ बहरे। अवाई कहाँ गई? का हुआ है? कहाँ करार गिरा तोहरे ऊपर? अरे घरे मजा करत बाटे हुआ, पगला हुआ, बहिनी के हमरे मारे बाटे। चल जल्दी चला बाटे उनके घरे, चल। तो का करी हम, तोहरे बहिनी के मारे हैं, तू समझा? का करे हम, चलाओ है, कब हम समझी रे? हम लड़ाई करे चली? हाँ, और का, चला हुई मारू, तोहरे का लाठी मारू। साला हमरे बहिनी के मारे बाटे, परेशान कई धरे बाटे ही पगला। मोटका फंस के चलबू कि बकवास करबू? अरे तुझे तोहरे से एक आध कुछ होत है, गाड़ी घोड़ा कीन हाथ कीन आई, वैसे चलवा पैदल आई। अब हाँ, हवाई जहाज के दे तोहका हम। चल हम बतावत हई भाई। अब ये कुदा अंदर रख। चल, चल। आवा, आवा, जल्दी, जल्दी। अबे जल्दी, अबे बैठ, 2 मिनट ठहरिए, बैठ तो। यही ठलिया पे लिया चल बा तू। अरे तो कहे इमरजेंसी में हम जब हवाई जहाज के टिकट बुक कराई। हवाई जहाज के हो तो जल्दी पहुंची तो संझा हो जाए ऐसी चलत। भैया चला ही बाहर घूम ही लेबे कम से कम। पागलो ना तो यहाँ हमें विपद पड़ी बाटे, घूमे इनका शौक बाटे है। रज घुमा दिया मन का के। बैठी रहा चुप मार के। जल्दी जल्दी चला। बिट्टी। का भाई? तै उतर ना जा, झगड़ू मंगरू बनाए और कल लाठी ले आवे, ठीक बा? हाँ, ठीक बाटे। अपन मेहरा ही बगले बैठा, हमका नाई कह सकत हा, हाँ। जा, हमारी बाबू, ध्यान कोढ़ाया कर। कॉली मार तो तार थोबड़े चेंज करब हम। तू कुछ ली ना लाठी ओठी, छूछे हाथे चलता हमार खरे। अरे लेके आओ तहनो नहन। जल्दी ले आए क्या आओ? हाँ, अरे भरोसे रह जा। पागलू ससुर, थोड़ा ही थोड़ा लगावा। बड़ा मजा आवत बा। वहाँ जब बालक परे गांठ फाट जाए। वहाँ ससुर मूड जिन खराब करा, लगा के बाल देब तोहूँ के। कहा तही मूड जिन खराब कर, चुप मार के लगाओ थोड़ थोड़, ठीक बा? अरे हे, हे, हे। का हुआ है? जल्दी चला, हमरे भैया बोलान, बहुत अर्जेंट काम बा। तोहरे आँखिए मोतिये बिंद भव काव करता ही दिखात नाहीं ने। अरे जल्दी चल, हमरे भैया बोलान, बहुत जरूरी काम बा। गुगमा भाई मारे में का खा, चल बा जल्दी। काव करे चले के बेकार बतबू? अरे मार करे चले बा, जल्दी चला। पहले ना बताए पाओ, शुभ काम कौन देरी, चल। आवा, आवा। का जानी कहाँ रही पगली, अभी तक लिया कि नहीं उन्हन के। तू ना हथियार लेके आया है, बहिन मारे में। ए गुंगवा, इनका नहीं मारे के बे, तो हमार भैया है ना। तब के का मारे के बे? अरे यार, हमरे जिजवा के मारे के बे, पगला सारे के, हमरे बहिनी के मारत बाटा ही है। चुप सारे गुंगवा, तै का बोलता है रे? देखा, हमरे भाई गुंग गुंग जिन बोले ना, हम जाबो अब ना, ठीक बा? अरे भाई, गुंगे गुंग ना बोलब, तब का बोलब? ना, हमसे गुंग कहा, तू थोड़ी कहबे। अच्छा भैया, आवा, आवा, ना कहब गुंग, आवा। आओ भैया, बैठे, बैठे यार भाई। बैठे। बैठे सार, मान जाए हमरे बहिनी के पगला। बैठे जा। अरे जल्दी चला। गाड़ी वाड़ी नहीं कहीं पान टकला हो लिया, चलता है ठेलिया से। चुप रहा, बोला जिन कहा था ही यार। चुप रहा, बोला जिन। चल, नहीं का होता है, एक नाते कहते भैया, रुक जा तू सब ना, अपने दीदी घर पूछ ले कहाँ बाटे यहाँ। हाँ। अरे भैया, केहू बाटा हो? केहू हाँ भैया, बहरे आवत हो? का हुआ है भैया? अरे भाई रे। ए, गुंगवा, गुंगवा, का मारत है रे? इससे पूछब ना हम। भैया, हमरे दीदी घर जानता है कहाँ बा? यार, तुझे बिना गलती के हमें मार दे हैं। अच्छा भैया, बताई दी जाए, तू पागल है। कहा दे रे, पगला जौन है, पगला घर कहाँ बाटे है? कौन पागल है? अरे यार, भगेलू लाल जानता, भगेलू लाल घर कवन है? जाता का ना चापे, वही घर आगे वाला है। चला ठीक बा भैया, धन्यवाद, हाँ। धन्यवाद का, मार दे, हमें मरवाई देत गए लाके। अरे भैया जा, भाई यार, तू यार हाथ अपन बचा रहा, हम मार दी, हुक पीट दी मेरे। अरे बैठे यार भाई, तू सब जोशान हम मार करे खातिर। अरे कब से इंतजार करते, कब मारी? बैठा यार। चलो भैया, उतरा जाइए, घर आई है, उतरा जल्दी, आवा। दीदी कहाँ बाटू? हाँ, पगला सार कहाँ का? कहाँ गए? निकल। ए, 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 ए। बोलावत काहे ना? बोलावत है, देखात नहीं बाटे है। तोहर मेहरारू कहाँ बाटे? चला, नहीं मारे मोहना सोना दोनों हो जाए। कब भैया आ गया? हाँ, पगला कहाँ, बुलाओ सारे को, का हम मारब अब भाई। पहले बैठे, पानी उनी पी ले। पानी ना पिए, पहले मारब हम। उ गवा बा ने भट्ठा पे, पिए गवा बाटे। पिए यहाँ ससुर? हाँ, ठेका पे का है। हैं, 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 हैं। एक काम करा, हाँ? घरे में ढुकुल जात जा, जैसे ही आए वैसे ही ओकर धक तोरा। हाँ, हाँ, ठीक बा। तू ना बताओ तुरंत हमसे अंदर आई है। हाँ, ठीक है। हाँ। बताओ जी। हाँ, हाँ, चला। का रे, कहाँ गए? जल्दी आओ, मोटकी भैंसिया, आओ। का चोकरत हा, आ गया? चोकरत नाहीं, जे खाना लेके आओ, ठीक है? मेरे बहुत तेज भूख लाग बा। तोहका बदे हम खाना बनाए नाहीं धरे ही। ए देख, हमार मूड खराब है, ठीक है, जो घरे ठेका पे जाते दारू मिली नाहीं। हाँ, तो का करी, ना मिली तोहका हम खाना, ना जहर खियाई देबई। दारू मिली ना, हमार मूड खराब रहे, तो कब मारब, जैसे तोहने मारा, फिर मारब। अच्छा, तू मरबा? हाँ। हाँ। मार खा लेके का, मार तो, मार, मार। तोरा भाई के, तोरा वही मनाई है ना। बस कर, ए, ए, बस कर, मर गया, ए, बस कर, बस कर, बस कर, रुक। तू बुलाई मरवावत हऊ हमका। तू हमका कैसे मारा है? वो कहा? दीदी, अब तू बताओ, का चाहत हो तू? भैया, हम एकरे संगे ना रहब, हम ऐसे जौन है तलाक देवाई दे। तलाक चाहिए? हाँ, हमें तलाक चाहिए। तलाक दे रे। हम तलाक ना देब अबे। का करने देबे, का बताओ ताई? अबे, बहुत तेज सर्दी परत आ जाता, हमरे जाड़ा लग जाते, हम तलाक ना देब। तो ससुर तोहरे जाड़े हमसे प्राण रहे बाटी है, ठेका? भैया, भैया, अबे हमरे जाड़ा जानते हैं, और सर्दी बाद होए तलाक। नहीं भैया, हमका अब्बे चाहे। सर्दी बाद लेबा? हाँ, लेबा? हाँ, 2 महीना और रुक जा, दो। मार, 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 मार खा लेके। बस कर, रुक, रुक। ससुर तलाक आ जाई हो, चाहे जैसे होए। तलाक ना होए भैया, सर्दी बाद तलाक होए, काहे हमारे बड़ी जाड़ लागत है। सही कहत है, सही कहत है, विदाई जिन करा। भाई, मार दे तो होगा हम। रहा दे तो। एकरो नहीं साहू तो। बिट्टी। भैया, हमें तलाक चाही तो चाही। तै चल घरे, ससुर कैसे देखी, कैसे रोकी। हम तलाक न देब। कैसे न देब? कनवा धइ उचार के खटाई में नहीं देब। हाँ, हम तलाक देब एक शर्त पे। कौन शर्त है बताओ? अगर एकर तलाक चाहत बा, तो तोका कह दे, 2 महीना अपन मेहरारू हमरे लगे छोड़े के पड़े। ससुर हमार मेहरारू ले बा, मार साले के, मार साले। रुक, ए, हाँ, ले। पगलाइ गया है न एकदम से। मोहरी ले, बांध चल साले का पेड़े में। चल। उठ साले। हाँ, ये भाई, ये जाए दे। चल पेड़े में चल। जाए दे भाई। ले चला, ले चला, बांध के मारे। बांध साले का, बांध, बांध तो। बांध। ए गुमुआ है, मार टंगरी तोड़ के, टंगरी तोड़ साले के। टंगरिया मार, हाँ, मार। अरे सरवा गुंगवा सारे, तू गुंडा बुलाइ के मरवावत हऊ हमका। हमार भाई है, कुल पड़ोसी है। बात तो सुन, मोहन लठिया डाल के भी है। का हो? मार सार, गोड़ो तोड़, गोड़ो तोड़। ए, ए, सुना, सुना, टंगरिया तोड़ के मारा, बिहान फिर आई है, नहीं लगा। तोहार बेस्ट भाई नैन खोली। और मारा हम्मै? ए, पागल हो, ससुर बे, बे करत है। मारत, मारत का क्या लागत? और करे वो अच्छा लागत? हमरे दीदी को अच्छा लागत? हमरे दीदी को अच्छा लागत? तू जानत हऊ, अब अपने भौजी के हमरे लाए रहे, तोहार तलाक हम दे देब तब। भौजी रे। ए, रुक साले, जा अपनी गाड़ी उठा के लाओ, गाड़ी लेके आओ। सर, सर, लेके आओ तो। भैया, गाड़ी का करबा? ससुर, अब जब तलाक हो जाए तो का करबे गाड़ी तई? दहेज वहेज कुछ न दिए जाए तो। हम वही गाड़ी ठेका पे जाए, दारू रुपये। चलो ससुर, गाड़ी का, गाड़ी पे ले चले ताई। जब सुधर जाए ना, तब गाड़ी पहुँचाए, ठीक है? नहीं पहुँचाए, वो काटब तो होगा हम। एकरे लगे हमार बहिन अब नहीं आए। भैया, जाए दे, जाए दे, अब गलती नहीं करे भैया, गाड़ी दे दे, इनका लग जा बल्कि तू। ये तो साले गाड़ी तो। रुक बे ससुर। ए, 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 बस कर, बस कर, सारे के बन्हा रहाई दे, गाड़ी उठाओ, चल, चल घरे चल, इनका ससुर कहीं मराई देई आज। ठेलवा, ठेलवा छोड़ा, भागा यहाँ से। जा, जा, तू हमका मरवावत हउ, तोका नरके में जगह ना मिले, भगवान तोका एकदम मरिहैं, एकदम जाला स्वर्ग में ले जाइहैं। हाँ। तू ससुर, तू ससुर कहाँ जाबा? चल, हे, घरे चल, घरे चल, घरे चल। गाड़ी उठाओ, पकड़, पकड़। हाँ भैया, छोड़ दे, जाओ, छोड़ दे तब जा। गोली सारे वाले बाहर लेके चला गए।